कल्हिया कजरी तीज है, और अभी ललका दखिनहा देखानी नाई। लागत है समनवा उमनवा ना छुइहें का, अपने ना देखाती। ना हुआ तो लाओ फोन लगाए के पूछी। आज तो एबो नाई किन, बस चली आवतिन कंतूतुरी अस मुँह बनाए। कलुआ रे, ते आए गई, सब्बे तोरे अम्मा के लगे फोनवा लगावे जात रहन। बड़की अम्मा। कुछ नाई रे कलुआ, का तैं तोरे माई कहाँ ही? खेते में गई। खेतवा में का करे गई ही बहिनी दुपहरिया मा? कल्हिया कजरी तीज हो, सरो सामान नाई लावे गई। केचुआनी गई ने। कुल भतरा काटिन केरा चोरावे गई न, हमें बताई नहीं। हमहू चली चलतन केरवा चोरा लेतन, आज खाई लेतन, काल भूखी रहे के रहा। नहीं धई लेतन छुए के लागत तीन फल, तीन चीजिया छुए के लागत तो केरवा चोरा लेतन और सेबवा अनरवा खरीद लेतन। बड़की अम्मा, जाई। हम गेम खेली थे। ठीक है कलुआ, तू जाओ, जब दखिनहा अइहैं ई, तो कह दियो बड़की अम्मा बुलाइन है घरे, आए। बताओ ले हाल, दखिनहा गइन केरा चोरावे, ललका गइन केरा चोरावे, और हम्मे बताओ बताई नहीं, यह हुए। और कहा थिन, "जिज्जी, तू हमार जेठान है," जिज्जी, जिज्जी गोहरावत हिन बस, और चोरी चकारी करे के होते तब जिज्जी भुलाए जात हिन। अरे, ठू चोराए लगतन, काम चल जात। अरे, पैसा ना हमार खर्चा होत, कुल चाहत हिन, चाहत नाई हिन हमें, कुल चाहत हिन हम पैसा खर्च करी, भतार काटिन। का सोची अब हम, लाओ तनी रखे हैं पुरान धुरान ढेर कुल्ले सामान, मेहंदी है और काजर है और लिपस्टिक उपिस्टिक कुल धरा है पुरान उरान। यार वार पाए रहे ना सब तीसरा साड़ी वाड़ी छुई हुई के तब की भौजी कुल धरा है, काव खरीदी नया। वैसे तो अपने नंदिये तो हमें दिए थे, तो कौन जरूरी हमें नया पैसा फूके का। बनवारी जौन 500 रुपयवा दिहिन है, ओका धई लिए, ले लिए एक ठो बढ़िया सिल्क का साड़ी आजकल चला है, वह ले लिए। और जौन धरे हैं पुरनका कुल सामानवा, वह दिए अब छुई। कौन केहू पता चले वाला है, आ? हाँ बहिनी लोग, सही कही था ना, कौन केहू पता चली? ललको दखिनहो नाही जो पूछिए, "जीजी हो समनवा लायू कि नाय?" बस हम कह देब, "हम गए रहन बजरिया, तोरे लोग रू खेत में केरा चोरावे, हम गए सामान लिहे आयन।" जाई कुल संभल शेखर के लिए देखी, कहाँ कहाँ काव काव धरे हैं। सेंदुरा, बिंदिया और कजरा और लिपस्टिकिया और फितवा कुल तो मिली गए। ई मेहनिया नाही चलत है, लागत है। लाओ तनी एत्ते ले आई थरीवा कुल अंगनवा मा, तब देखी फैलारे बैठ के काव चलत है, काव नहीं चलत है। किपिया तो झुरान है, तो का करी, नहीं खरीदी। 10 रुपया कीप आवत है, 5 वाला जमाना गए। रहे दियो ये किपिया, रह दियो झुरान झुरान। मोटान ही ना अपन चढ़ा है, अपन दबाए दबाए गारी गारी लगाइए हुमुक हुमुक। गरबे करी, जगह गज कहते गारी। छुआ सामान एक बड़ा शौक है ना। भौजी का छियो, भौजी का छियो? ये झुरान सारा पाक छुई के दिए बोल हम। आओ देखी कौन कौन सामान है। सबुना निकाल ली थे, 20 वाला है, 5 वाला धर दी थे। का करी है 20 वाला बड़ी बट्टी साबुन में? का थे उनका मर्द रोज लाइन रहा थे, गांजन रहा थे। और 20 वाला तेलवो निकाल के 10 वाला धर दी थे। कंघी और जूरा ना निकारब, ओका रहे दी थे, 5-5 रुपया वाला सामान हुआ। नहीं कहिए भौजिया बड़ी दरिद्दरी रही। हमार वैसे इतना बड़ा जीव है, कुल दीत लीत है। आखिर रे दादा, देखबै नाई किहन, ई तो 200 रुपया के नोट है। अरे दादा, भागो बनिया बना 200 रुपया दिया। 11-21 भर के औकात है कि 200 रुपया के दिउन है। ला 200 के नोटिया लुकवाई धैली तो। एक ठो 20 के नोट परा है, एक सिक्का अब मांग ली थे और धै दी थे। निकाल है ना, 21 ठो रुपया धै दिहन। हम कौन बहुत पाई जाई थे जिन्होंने हम 200 रुपया दे दी? जस हम पाई तैसे तो दिए। हम का दे देते हमार नंद हुआ तो। चूड़ी कंगन लावथिन एको सेट हमार खाती कि धोती कपड़ा लावथिन। ले हमरे भौजैया के दे दी हम तनी भर। कहाँ पावे बेचारी भौजैया? जहाँ देखो जे लुटही में लाग है। चूड़ी, बिंदी, सेंदूर, नाखूनी, साबुन, कंघी, तेल, कुल तो होए गवा। अब चलित है, एका धै दित है सिकाहरे। 21 नगदो धइ दिहन। ना अबे चिंकी बप्पा देख लिहे, कहिए, "कौने जमाना के सामान छुइस है रे?" काहे में देखे रहे परसों लिया हम पाए रहन तो। एका लुकवाई के धइ दीथे, कह दीथे, "तोहरे बहिन खाती हम ऑलरेडी पैक कइ दिहन है, पहले से पैक कइ दिहन है हम।" और फिर लाई थरिया भर खाब, परसी और खाई। अबहिन है चिंकी के बप्पा कहूँ गवा। धय आएन, अब चली खा परस के खाई ली, नाहीं पता चले लड़का दखिनहा आए जइहें तो औरो दिमाग चाट देइहें हमार। एतना नीक खाना देख के मुँह से राल चुआ जात है बहिनी। एक ठौरी गुलाब जामुनो है, लाओ खाए ली दाब के। खाना देखे हमरे पता नहीं काहे बड़ा खुशी लागत है। बहुत नीक लाग, बहुत मीठ लाग दादा, बहुत मीठ लाग गुलाब जामुनवा। पूड़ियो बहुत चोखात ही, सब्जिया तो बहुतै ज्यादा चोखात ही दादा। केतना खाई, केतना खाई दादा। अघाय गएन दादा, हम अघाय गएन। अब जाई खाई ली, थरिया माथ धोए धय आई। पेटवा खूब भरि गे दादा, मुहा मुहा तक खनवा आइ गे। खूब खायन, खूब खायन। खूब डेकार आए दादा, खूब डेकरेन दादा, पेटवा भरि गे दादा, खूब डेकरेन। ए बड़की जीजी, ई का होई गवा, साँड़ वाँड़ घुसरिया रहा का घरा मा? नाई रे, हम ही डेकरत रहन रे। जिज्जी जैसे कौनो पनिया बहवात है, जौन में तू डेकरियो रावण निहायत। चलबू कजरी तीजे वाला सामानवा ले दीदी? बहिनी, हमें नाई लिए जाए के, हमरे लगे कुल सामान संवर से खड़े हैं। आई जीजी, तू कब खरीद लियो, बतइबो नाई किहू। बड़ी चुप्पी नाई हो। दखिनिया रे, तू ही सीखे हैं, जैसे तू केरवा चोरावे चली गई चुप्पे मा, बतइबो नाई किहू। हमहू सामानवा जुगवा ले, नाई बताएं तुम्हें। के कहिस हम केरा चुरावे गए हैं? तार बेटउआ कहिस कलुआ। केरा चुरावे नाई, केरा खरीदे गए रहन, लारी आवा रहा। जाए दियो झुठिनियो, हमसे ज्यादा बनो ना। हम तोहसे जीजी लड़ी ना पाइब, अब हम जाइत है, हमें जाए के बाजारी सामान लिए। जाने जे तू अपने नंद का सरा घुला सामान दे देबू, पर हम अपने नंद का सरा घुला सामान नहीं देतन। जब बोलबू जब बेकारे बोलबू, कसम खाए हो का कौनो नीक बोलबे ना करब हम। काहे हम अपने नंद का बेकार दिए? जानो तू अपने नंद का बड़े ब्रांडेड सामान दिए थी। आपन इज्जत संभारो, यहाँ से निकलो, जानी कि नहीं? मुँह ना खुलाओ हमार। जाइत है, हमके कौनो आवे के शौक नाई लागे, तू ही बुलाए रहो, ये नाते आयन। गलती होई गवा हमसे माई, अब ना बुलाई तुहें, जाओ। बड़ी आइन अपने नंद का मुहाए वाली, जैसे हम जनबे नाई करते। सब हम ही बोले के जानत है, जानो हम गूंग बहिर होई का कि हम जवाब ना दे पाइब। जाती नहीं उनका, हमें कोनो फायदा नहीं है, केरवा चुराई लीन, हमें नहीं बुलाई।